दुलहिन। अरे बहिनी, के बाकी हो अभी? अरे जीजी, वह बरसातू के दुलहिन। अब लियो ले, अभी एक जनी बाकी रह गई। कलुआ, ये कलुआ। का हुआ अम्मा? अरे भैया, जा तो बरसातू के दुलहिन का बुला ला तो पाँच जल्दी से, जा तो। अच्छा, जाई था अम्मा। जा बहिनी, मेहरुआ तो निकरही नहीं आवतिन। जा जीजी, काल्हि ही हम घास वास लाए के धाई दिहे रहन। अरे बहिनी, दुरदुरिया उरदुरिया सौकेरे जनाए उठत है, तो नाई कि मेहरुआ नहाए धोए सौकेरे चली आवे। अरे भौजी, मेकअप वेकअप करत है तो टाइम नहीं लागी। अब भगतू बहिनी, हम तो झटपट नहाएन, कपड़ा पहिनेन, अब भागेन भर्र से। मेकअप न सेकअप। अरे जीजी, तोहरे में सबे थोड़ा है, जैसे तैसे भाग ले। अरे जाए दो बहिनी, बरसातू माई का फैशनो तो हाई बा। अरे चुप्पी मारे रहो, चुप्पी मारे रहो, आई गई, आई गई। अरे बहिनी, सबे जनी पहुँच गई, हम ही भर पछड़ी हैं। जा बरसातू के माई, तू ही भरी लेट करे हियो। हमरे सब आए के 1 घंटे से बैठी हन, तोहरे ही लेट है। अच्छा आ बहिनी, आ, आओ रंग वंग लगाओ का? हो, वही लगाई लो, वही। वही धरा बा कटोरिया में रंगा, लगाई लो, लगाई लो। हाँ, कहाँ बा रंगा? लाओ, लगाई लो। अरे वही पछवा बा बहिनी, पछवा बा, लगा लो। अच्छा बहिनी, देखो, कुछ भुलान तो नहीं हन? आ जीजी, अगेरिया वाला लाई हूँ? हाँ बहिनी, लान, घिया लान, गुड़ा, वही का अगेरा दिया। आ जीजी, अगरबत्तिया के मसुल गईबू? अब बहिनी, वही आलू काट के रखे, नहीं खोल देवा। हाँ भौजी, तब ठीक बा। चलो जीजी, चलो, टीको टाका, हम लगाए भेर रंगा। ओम गण गणपते नमः, ओम दुरदुरिया नमः, ओम अवसान माई नमः, ओम सात सुहागिन नमः। करी हम पूजा तोहार अवसानी माई, करी हम पूजा तोहार अवसानी माई, करी हम पूजा तोहार दुरदुरिया माई, करी हम पूजा तोहार दुरदुरिया माई। आवा अवसानी माई, आवा दुरदुरिया माई, आवा अवसानी माई, आवा दुरदुरिया माई। करी हम पूजा तोहार दुरदुरिया माई, करी हम पूजा तोहार दुरदुरिया माई। बोला अवसानी मैया की जय हो। बोला बोला दुरदुरिया माई की जय हो। केहू जनी कहा हो, कहा खिसवा कहो। हाँ बहिनी, हाँ कहो। हाँ, हाँ, केहू कहो, केहू कहो। हाँ, हाँ, शुरू करो अवसानी माई खिसवा, खिसवा। या बहिनी, का कही, तू उनके कहो, वहाँ तुहाँ कहा, वहाँ तुहाँ कहा। अरे केहू जनी तो कहो। अरे वनही बरसातू माई का आवत है खिसवा, वनही कहो कहे। वाह, देखो बहिनी, मने इतना जनी में हम ही भर के आवत है अवसानी माई खिसवा। यही ना तो तुहे गिन गा हा बरसातू माई कि तोहरे खिसवा आवत है, कहो, कहो खिसवा, कहो। जा बहिनी, हमरे आवत हम फटाके कहतन, केहू का गोरे नाई रहत। मने हम अवसान माई के खिसा कहे इनकार करते? चला बहिनी, केहू नाई आवत है तब हम ही कही दीथन। हाँ, नहीं ता नखरा देखावे जात हिन सब जनी। हाँ, कहो दखिनैया कहो। हाँ जीजी, हम कही थन त हुकारी भरो। हाँ, हाँ, कहो दखिनाई, हम भरब हुकारी। जीजी, एक जनी रही बूढ़ा माई। आ जाओ जीजी, यस हुकारी भरा जाता। ई कौन हुकारी? हाँ। अरे दखिनाई, हुकारी भरी थन। अरे जीजी, हूँ नाही, हूँ कहि के कहा जाता हुकारी। हाँ जीजी, तो अबकी ठीक से हुकारी भरियो। आ जीजी, बूढ़ा माई के यक्का बेटवा रहा। आ जीजी, बूढ़ा माई रहिन बहुत लालची। हाँ बहिनी, बुढ़ियवे रहा थी ना गाठू लालची। समय भर लड़िका का बियाह करे के। अवसानी माई के माया देखो जीजी, बेटवा के बियाह भय बहुत गरीबे किहे। अब तो बूढ़ा बड़ा टेंशन में होई गा होइहैं। हाँ बहिनी, बूढ़ा लालची रहबे करी, उनके तो सपना माटी मिल गवा होई। अच्छा तब जीजी, बियाह गवन निपट गवा, पतोहिया घरे रहे लागिस। तब जीजी बूढ़ा का करे, पतोहिया के राशन पानी नाप नाप देवे लागिन बनावे के। आही रे मोरी मैया, ऐसन बूढ़ा का तो घेसा दबा मारी ढारे। पहिले बुढ़िया बहिनी ऐसे रहीन, लेकिन अब के बुढ़िया जो ऐसे कह दिए, त पतोहिया एक दिन में भाग जइहें। अरे ई ना कहो भौजी, अरे बहुत बहुत से बूढ़ अबहिनो पड़ी रहे थी, आ उखल परे बहिनी। लेकिन भौजी, हमार बूढ़ा यस नाई है। हाँ, हाँ, चुलबुली बहिनी, उ त पूरा दुनिया में जानत है कि तोहार बूढ़ा कैसे हैं। दखिनहिया मार दिस मौका में चौका। या बहिनी दखिनहा, तू आगे बोला। अब जीजी बूढ़ा घरे आइगा मेहमान, अब सबका खवावे पियावे में कुल खाना होइगा खतम। तब पतोहिया खाही नहीं पाइस। आहि रे मोरी मैया, तब का दखिनहा बहिनी? तब हुए का जीजी, बेचारी यहर जाती, वहर जाती, अब भूख के नाते रहाइस होत नाहीं है। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, तब, तब, तब? तब का जीजी, राशन पानी तो घर में रहा नाहीं। हाँ, तब बूढ़ा तो ताला मारबे करे रहिन। हाँ जीजी, तब परथनी के पिसान रहा, धरे रही पतोहिया पिसान। तब अब जीजी बूढ़ा के भैंसियो एक ठू लागत रही। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा। आ जीजी, बुढ़िया भगौना चाहे पतियरी में चिन्ह लगाए के धरत रही धिकवे खंती। आहि रे मोरी मैया। हाँ, हाँ, बहिनी, ऐसे करे रहा हुई कि ऐसा ना हुआ कि पतोहिया निकार के पी ले दूधवा। हाँ, हाँ, उहे बतिये रहा। जा तोरी बूढ़ा के सत्यानाश हुए। हाँ, हाँ, आगे बता, आगे बता, दखिनहा का भा, का भा? तब भूख के नाते रहाइस तो भय नाहीं। अब का करिस पतोहिया जीजी, उहे पिसाने गूथ लिहिस, अब बनाई लिहिस भौरी। अब जाए के उ भौरी दूधे के भगौना पे लकड़ी लगाए के वही पे रख दीस, आ जब होई गए तो खाई लीस। हाँ, तो बेचारी के कहूँ भी भूख मिटा होई। हाँ, तो जीजी जहिया खाए के बेचारी नाहीं पावे, तहिया भौरी बनाए के अउ हिम डाल दे। ऐसे ऐसे मने दिन बीतत रहा, बीतत रहा। हाँ बहिनी, हाँ बहिनी, कहो जा, कहो जा। अब जीजी एक दिन बूढ़ा बहरे चली गई घासी के। पतोहिया घर भरे के खाना दिहिस, फिर कुल ओराई गवा। फिर बेचारी पतोहिया नाय पावे खाए के। हाँ, हाँ, उहे भवे करा। तब का भय दखिनहा बहिनी? फिर का भय जीजी? अरे फिर बेचारी उहे भौरी बनाइस, फिर वही दूधे पे टांग दिहिस। आ देखो भगवान के माया जीजी, जैसे पतोहिया डारिस भौरिया, तैसे बुढ़िया आई गई। अरे मोरी मैया, तब तो बुढ़िया जान गा होई। हाँ, तब का भय दखिनहा? अरे जीजी, डर के नाते पतोहिया के सिट्टी पिट्टी गुम। अरे मोरी मैया, गजब भवा। अबे जीजी, पतोहिया डर के नाते अब करे तो का? अइहे अवसानी मैया का कहूँ सुने रही कथा। हाँ, हाँ, दखिनहा, कहे जा, कहे जा। जीजी हाथ जोड़िस आ कहिस, हे अवसानी मैया, कौनो ऐसन चमत्कार देखाई दियो कि हमार बुढ़िया न जानी पावे, जाने ना पावे कि हम भौरी छोड़ के दूधे में खाई थन। हाँ, तब का भा बहिनी, तब का भा? हाँ, तब का भा जीजी? अरे अवसानी मैया कई दिहिन चमत्कार। हाँ, तो कई दिहे होइहैं। अवसानी मैया के महिमा अपरंपार बा। हाँ बहिनी, तब का भा हो? अब बूढ़ा खेते से आइन, तुरंत आइन, हाथ गोड़ तुरंत धोइन, आ तुरंते उ गइन दूध देखे। हाँ, हाँ, गए हुए ऐसे कि कहूँ पतोहिया पी तो नाहीं लिहिस। देखो इहो भतार काटी बुढ़िया के। हाँ, तब जीजी जैसे दूध उठाइन बूढ़ा, तैसे खन्ने खन्ने बाजे ला कुछ। या बहिनी, भौरिया पाई गा का बुढ़िया? अरे अगवा सुनबू तब तो। हाँ, हाँ, कहे जा दखिनहा बहिनी, कहे जा। तब बूढ़ा दूध उल्ट ढारिन, तब देखिन भौरी सोना होई गवा। अरे तो बहिनी, बूढ़ा तो सोना देख के खुश होई गा होइहैं। हाँ, हाँ बहिनी, बूढ़ा तो लालची रहबे करिन। हाँ, तब जीजी पतोहिया से बूढ़ा खोद खोद पूछे लागिन। त जीजी पतोहिया रही दिल के साफ, झूठ बोलत नाहीं रही। तब तो बहिनी भौरिया वाली बतिया बताई दिहे होई। हाँ, तब जीजी पतोहिया बताई दिहिस। कहिस कि अम्मा, हमरे भूख लागत रहा, तब इहे भौरी डाल डाल दूधे में खात रहे। त आज जैसे छोड़ेन अम्मा, जैसे तू आई गई, त वन्ही अवसान माई के सुमिरन करेन, त वन्ही के चमत्कार हुए। तब का भा दखिनाही? हाँ, त जीजी जो बूढ़ा होइ गई खुश, वही दिन से पतोहिया के माने जाने लागिन। आ घर दुआर बनवाइन, गाड़ी घोड़ा कई दिहिन, आ हर बीफे के सात सुहागिन बलाय के दुरदुरिया चबवावे लागिन। आपन राजपाट होइगा। बोलो अवसानी माई की जय हो। बोलो दुरदुरिया माई की जय हो। अरे बहिनी, खिसवा तो होई गया, तो चलो एक आध ठो गौनइयो गाई दियो। अरे ये चुलबुली बहिनी गइहैं। हाँ, हाँ, सहरगा मेरवा गावत है इनके वरिया। गाओ, गाओ चुलबुली बहिनी। अरे भौजी, हमसे गवाही लेबू लागत है। लाली चुनर ओढ़े आना अवसान मैया हमरे अंगनवा रे। लाली चुनर ओढ़े आना अवसान मैया हमरे अंगनवा। हमरे अंगनवा मैया, हमरे अंगनवा, हमरे अंगनवा मैया, हमरे अंगनवा। लाली चुनर ओढ़े आना अवसान मैया हमरे अंगनवा। दौड़ी दौड़ी जाऊँ मैया जलवा ले आऊँ। दौड़ी दौड़ी जाऊँ मैया जलवा ले आऊँ। जलना से चरण धुलाऊं, सावन मैया हमरे अंगनवा में, हमरे अंगनवा में, हमरे अंगनवा, हमरे अंगनवा मैया, हमरे अंगनवा। लाली चुनर ओढ़े आना, सावन मैया हमरे अंगनवा में। दौड़ी दौड़ी जाऊँ मैया सेनुरा ले आऊँ, दौड़ी दौड़ी जाऊँ मैया टिकवा ले आऊँ, टीका ले आऊँ मैया सेनुरा ले आऊँ, टीका ले आऊँ मैया सेनुरा ले आऊँ। सेनुरा से, सेनुरा से मंगिया सजाऊँ, औ सावन मैया हमरे अंगनवा में। सेनुरा से मंगिया सजाऊँ मैया हमरे अंगनवा में। दौड़ी दौड़ी जाऊँ मैया चूड़िला ले आऊँ, दौड़ी दौड़ी जाऊँ मैया चूड़िला ले आऊँ। चूड़िला से, चूड़िला से बहिया सजाऊँ, औ सावन मैया हमरे अंगनवा में। चूड़िला से बहिया सजाऊँ, औ सावन मैया हमरे अंगनवा में। लाली चुनरी ओढ़े आना, औ सावन मैया हमरे अंगनवा में। हमरे अंगनवा में, हमरे अंगनवा। लाली चुनरी ओढ़े आना, औ सावन मैया हमरे अंगनवा में। दौड़ी दौड़ी जाऊँ मैया पायल ले आऊँ, पायल ले आऊँ मैया बिछुआ ले आऊँ। दौड़ी दौड़ी जाऊँ मैया पायल ले आऊँ, पायल ले आऊँ मैया बिछुआ ले आऊँ। मेहावर से, मेहावर से पौआ सजाऊँ, औ सावन मैया हमरे अंगनवा में। मेहावर से पौआ सजाऊँ, औ सावन मैया हमरे अंगनवा में। लाली चुनरी ओढ़े आना, औ सावन मैया हमरे अंगनवा में। बोलो दुरदुरिया माई की, अवसान माई की जय। भैया बाबू लोग, हमार वीडियो पसंद आइ गए हुए तो लाइक कर दियो जी, शेयर करे, सब्सक्राइब कर दियो जी और कमेंट करे ना भुलावा जाई। और देखत रहा जाई नैन्सी काजू कॉमेडी देखा। आप लोग के मनोकामना अवसान मैया पूरी करें और हमरो मनोकामना पूरी करें, लेकिन आप लोग हमारे अवसान मैया का आशीर्वाद चाहे तो आप लोग हमारा सपोर्ट जरूर करा जाई। धन्यवाद भैया बाबू लोग।